भइया कुलबुल, एक बात तू एका हमार नोट कइ लियो, लिख लियो, यतनी मुसीबत मा तू मेहरारू पायो है, तो वह मेहरारू का अउर कुल दइ दियो, जवन ऊ कहे, जइसे कहे, सब कइ डारो। बस दू काम न किहो भइया, एक तो ओका मोबाइल न दिहो, कोट करमे चाहे ऊ मूड़ पटक डारे, मोबाइल न दिहो, और दूसरा ओकरे पढ़ाई लिखाई पर बहुत ज्यादा ध्यान न दिहो। जानियो, ई दुई काम ना करबो तो सुखी रहबो, तू समझो, नाही समझो, और चाहे तू कुल कइ डारो, ई काम ना किहो। अगर सुख से रहे का है तो ई काम दोनों परहेज से रखो। बे बप्पा, मोबाइलवा उ घरही से लइके आए है, बित्ता भरे के, वही में लाग लपटियान रहत ही बप्पा। तब तो भइया गए भैंस पानी में, ये तो जाने रहो तू, मोबाइल पर तो हरदम आँख गड़ायन रहो। आजकल तरह तरह के खेल चला है मोबाइल में, वही में खेल खाल के मामला सब खराब होइ जात है भइया, वो बहुत ध्यान रखियो बहुत ज्यादा तू। अब का करी हम बप्पा, जब हमार किस्मतिये मोटकनी कलमिया से लिखी है, तब हम कहाँ जाई मूड़ पटकी बप्पा, हमसे कुछ हुए न पाई। हम्मे तो हरदम कुहेटे रहत ही उ, तोहरन सब भले कुछ कह पाओ, हम ना कह पाई कुछ बप्पा। अब यतनी जल्दी तू हिम्मत हार जाबो बुलबुल, तो मामला सब होइ जाई गड़बड़। जानो, मेहरारू तोहार हुए, राखे का तुहैं है, ओका बुद्धि विवेक तुही का लगावे का परी। चाहे जौनी मेर, जानो कि नाही, जुग जमाना भइया बहुत ज्यादे खराब है, बहुत ज्यादे, कुछ कहई भरे का नाही है। यही से तुमसे कहित है, तू और बहुत कुछ कह सकत हो, मोबाइलिया वका कौनो जतन लगाए के ले लियो। अपने लिहे रहा, वका ना दियो, वका छुअट भरे के मोबाइल लाए के दे दियो, जेसे खाली बातचीत हुए, कुछ ना कुछ इलिम तुहें करे का परी। हाँ, मने कुछ ना कुछ कह डारो, डराओ घबराओ ना, कुछ ना कह पाओ, ले जाओ मोबाइलिया पनिये में डार दियो, बुझरी। हाँ, सारे कहिया पानी घुसर जाए, खराब होइ जाए, ओकरे बाद कह दिहो दाम कौड़ी हइये नाई है, हम ओका ना लाए पाइब। जानियो, तू यार समझदार मनई हो कुलबुल, यह मेर के हिम्मत ना हारो, जानियो, कुछ ना कुछ खेला कर डारो, जानियो, जितनी जल्दी हुए उतनी जल्दी। काका, सब वह बझई वाला मामला बतावत हो तोहरे सब, अब्बे मारे लागे जैसे हम्मे जंगरई रहे हमसे, ज्यादे मुअट मनावत ही, मार दिए हाथ गोड़ टूट जाए, हमहू के तू करम मना हुई, तब तोहरे सब बचावे ना अइबो, खाली अकिलिये भर बतावत हो, जाने हो? हाँ, सारे नहीं के, कहिया हम हाथ बांध के मुँहमा ना डारब, जवन जब होई तवन तब देखा जाई सारे का। अच्छा, जब तुहे कुल संतोख है बाय, तब का बताए देई हमही जैसे, जब तू कुल माने बैठा हो, जवन होई तवन देखा जाई, देखत नाही बाट्यो, रोज पेपर मा आवे, टीवी मा आवे, मोबाइल मा आवे, तमाम तरीका के खबर आवत बा। यह कुल मेर के जवन घटना घट जाई और बेइज्जती होई जाई, अबही मान लियो मार पीट खाए के तू ज्यादे लाभ मा रहबो, जानियो कुलबुल। जैसे दुई चार झापट जो मार देई, तो वही में कुल खतम होई जाई। घर के अंदरवा तो मारी, कौनो प्रचार थोड़े ना करे जाई बहरवा। नाही काका, यह मेर कुछ ना बताओ, एक ठो लड़िका हमरे है, कुछ ठाव उठाव मार दिए, अब बेकाम होई जाए, तो उहो एक ठो बात खराब होई जाई। हमरे सबके के करी, देखी बुढ़ापा में के हमरे सबका, कुछ यह मेर राह निकालो कि सांपो मर जाए, लठियो बच जाए। अब रस्तवा जवन रहा तवन बताए दिहन हम कुल, बाकी तोहरे सबके जस बूझ विचार का है तस करो। अब ई मेर ना होए पाई, मरुइयो खाए से डराओ, कुल कमवो बना रहे, दूनो ना होए पाई। एकठू कौनो न कौनो मेर के रस्ता निकाल लिए का परी। कुलबुल, तू और तोहरे दादा और तोहरे माई तीनों जने मिलके कुछ राह निकारो। जैसे हम्मे उ मोबाइलिया के किनरवा जाए नाई दियत काका, बहुत कोशिश किहन, बहुत ज्यादे दिमाग लगायन। उ सौतो महिया मोबाइलिया अपने मुड़वरिया धरे रहत ही काका, कुछ हमार जुअर जुगुत चलते नाई है। इतना हम ओका डराइत है काका कि थर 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 कांपित है जो बोल दिए थी तो। तब तो भइया गाढ़े है, काव बताए देई तुहका हम। हमार तो कुछ बुद्धिये नाई काम करत बाय, तब मामला गाढ़े है। तुहें उ मोबाइल हाथे मा लिए का रहा, देखे का परी। वहाँ काव काव है, कहाँ फोन जात है, कहाँ से आवत है, कवन कवन खेल चलत है, काव काव खेलत कूदत ही मोबाइलिया मा, एका कुल पता कइ लियो पहिले। जो निश्चिंत कइ लियो पहिले, जानेउ, तब्बे बैठ्यो, नाई बस बैठ्यो ना निश्चिंते तू, नाई बाद मा बहुत पछताबो। अरे जब बाबू वखरी में मूड़ परि गए तब पहरुआ के कवन गिनती? जवन भगवान लिखे हुइहैं तवन होई, जवन लिखे हुइहैं करमवा मा तवन तो झेलही का परी। हयो तोहरे परिवारवा भर एकदम गदहवे का। आय, यस है कि राह सोचे से निकरत है, बुद्धि लगाओ कुछ लंबी। लंबी अकिल लगाए के तीन तीन जने बाटो, एक ठो मनई का मुकाबला नाही कर पावत हो। राह निकारो, सोचो, बुद्धि लगाओ, कहूँ जैसे नहाए वहाए जाए बहरे भीतर, कहूँ जात के तो छोड़ी, बस जैसे छोड़े तैसे कह दियो चोरी होई गए घरा मा, जानियो। हाँ, यह कुल मियर का तो मामला गठ जाई। हमें लागत है ठीक है काका, 24 घंटा का समय दियो, 24 घंटा मा कुछ न कुछ राह निकाल लेहैं कुलबुल। जैसे के तैसे न जाने कुलबुल का, एकदम हलुक्का न जानो काका। बहुत नीक अकिल दिहो काका, लाओ तोहार गोड़ धइली, लाओ, लाओ। खुश रहो बाबू, खुश रहो, जाओ अपने घरे अब, और जाई के कौनो टिकली लगाई के बस मोबाइल लियो छुआ।